अबे पहुँच गए। डेरा हमारे कोतवाली मा डेरा हम सीख भैया, आप सबको बताए रहे ना, हमरे रितु दीदी आवत बाटिन, तो रितु दीदी, साधना दीदी आइ गए बाटिन। बड़ा राम, नमस्ते। सबके गोड़ छू के गोड़ लगातानी। कैसन हैं आप लोग? हम आ चुके हैं यहाँ भैया के यहाँ, भाभी के यहाँ। तो देखिए, आप लोग एंजॉय करिए। भाभी तो बहुत एंजॉय करने वाली है, हम लोग तो अभी आए हैं। हम लोग 4 दिन से एंजॉय कर रहे हैं, इसी में तबीयत भी खराब हो गया है। अभी तो आज तो कुछ सही है, कल परसों तो आवाज ही नहीं निकल रहा था। कैसे? गाना वाना गाने में? गाना गाने में, डांस करने में, बोलते बोलते। कर दिए ना। बोलते। गाँव की शादी बहुत अच्छी होती है। आप लोग को एक दो दिन एडवांस आना था। भैया कहे कि 2 दिन पहले से आना, लेकिन हम लोग को लगा कि उतना डांस वांस करते नहीं हैं आप लोग। नहीं, बहुत डांस होता है। कल हल्दी रसम तो वीडियो बना है, पूरा देखना आप, कितना सारा डांस है। मुझे बहुत पछतावा हो गया, क्योंकि गाँव की शादी, हम लोग की तरफ ऐसा शादी नहीं होता है। नहीं, सिंपल सिंपल सा सब। हमरे यहाँ कल हल्दी रसम था, हम लोग ना पूरा एंजॉय, फुल एंजॉय किए थे। हम लोग थोड़ा सा देखे, बस थोड़ा सा वीडियो देखे, आप ही का पोस्ट हुआ था ना। अभी नहीं, हमने भैया को लगा रहे थे हल्दी, ऐसे ऐसे करके। वो रील्स बनाए हैं ना, उसी में। भैया, आप सब देखा तो ये हल्दी रसम होइ जात बा। इधर जीजा। फोन ताने यहाँ। ए, ना भैया, उ जैकेटिया उतार दे। हाँ। एक केतनी लाग है, एक तो ना लाग गया, पूरा बैठ गया रे, हल्दी ये छोड़ के। हल्दी उपटन, उपटन रहनु है, रहा। कहाँ लुकात है यार? देखा, पिछवा लाइट वहाँ ना, करंट मारा था। ए, ऐसे करा, एक लग जाता था यार, घरे में। प्रेम भाई, जय हिंद। प्रेम भाई। जय हिंद यार। हाँ, चंदा ऐसा ही जय हिंद देखा था। आवा फिर, आवा फिर। इब तनिक भांगड़ा करे होते तो भांगड़ा वाला बाजा। आए, भांगड़ा पे ना आवत कॉपीराइट, हम बनाए के डाले ही ऊपर। भांगड़ा पे आए, वो ना आए, जौन अंग्रेजी बाजा। जो भांगड़ा के जब देखा, तोरे जैसे से खुदे भांगड़ा आ तो। बोल दिया हूँ, कॉपीराइट बोल दिया। हैं? कॉपीराइट ही बोल दिया, कॉपीराइट ना आए। यो भक्ति ना होती, हो, भक्ति ना होती, भक्ति ना होती, हो, भक्ति। फ्लैश देखाबे तब सब लुभाइए। चल, शुरू करत जा। का बा? हट जा, हट जा। हट जा। ए, भक्ति लागी, भक्ति, भक्ति लागी। नानी, नाना का। ए, नानी, नाना का। नाई, पहले रखा है। हाँ। सबके लागे। ये भक्ति लागी, भक्ति। भैया, अरे आप सब देखा नहीं, भैया, ब्लॉग का लाइन लाग गया है। ये पहुंचा था पहले मोबाइल टाना था। मामा खात हम खाई गए। प्रधान जी, आप पहुंच गए रे, वाह, वाह, पूर्व प्रधान, उप प्रधान, पूर्व प्रधान दुइनो हैं, को? अरे साहब, वाला बन नहीं आ, लेकिन क्या करें, हमार सबका जोड़ी तो उतार जाता। जोड़ी के नहीं, बड़काऊ है, पहले साइड रहा करा, ठीक है ना? नहीं, बड़काऊ, बड़काऊ अब आज से बड़काऊ हो गया। वाह, वाह, एक गोड़ा सैंडल पहन के गुड्डू सेठ में एक गोड़े सैंडल देखा। यारी दोस्ती यार, हम है। भैया, आप सब देखत ही, पूरी तैयारी हो चुकी बा। चलते अब हल्दी। कहाँ गएन बाबू? और माइक बुलाओ ने, पहले लगा दे, फिर सब जने लगा जाए। वाह, अम्मा, बाबू झुलावा। आए? आवाज। भैया, आप सब देखत होइए, पूरा तैयारी हो चुका बा हल्दी रसम के। तो जीजा और लल्लू भैया दो जने बैठ चुका बाटेन, मगर जीजा फालतू है बैठा बाटेन। अब बिहान से उठा। बिहान से बेरइहे बड़का वाला, आज से ए, ना। सोचत बाटे हमरो बिहान ना बना, ये हमरो होइ जा। ये बिना बैठा बाटे ने। फिर से। का बोला? भैया, ई रस्म होत है खड़े के आधी रास्ता पे। तो तार तीर के आई सब जने। रास्ता वाला रस्म आधे आधी और वाला सब निभावत बाटे। घबराई गई, फिर से बोला। सौतिन घबराई गई, भैया मामा हल्दी लगावे चलत बाटे रमेश भैया के, रमेश भैया के हल्दी लगा देन मामा, रमेश भैया लगावत बाटे हल्दी मामा के। तो अब दूसरे केहू का इंतजार होत बा, आवे जल्दी से। भैया तबीयत खराब बा, आवाज ना निकलत बा, जुकाम हो चुका बा, खांसी बहुत आवत बा। मामा डांस करे लागेन, मामा अतरी रमेशो भैया डांस करत बाटेन खूब बकायदे से। भैया शादी के दिन ऐसे ना कि खूब एंजॉय करे के चाही, नहीं तो बाद में पछतावा जात है कि हाँ, काश एंजॉय हम करे होइत। तो भैया आप सब देखत होइहें, ए बुआ जी अहिन, लल्लू भैया के बुआ अहिन, आए बाटे हल्दी लगावे, बुआ जी हल्दी लगावत बाटे। तो बुआ एकदम सिंपल हल्दी लगावत बाटे, काहे से ए पुराने जमाने के लोग हैं ना, तो थोड़ा हल्का फुल्का लगइहैं। और इधर सारे लोग बाटेन, सारे लोग वीडियो बनावत बाटेन इधर, सिस्टर, गुनगुन के मम्मा, बहनिया, मई। अबे बुआ जी हल्दी लगावत रह गइन, लगावत बाटे हल्दी। तो और आप सबका भैया हमार वीडियो अगर अच्छा लागा हो तो लाइक करे से। तो भैया दूसरी वाली बुआ जी, बड़ी वाली नहीं, बुआ जी नहीं है, बड़की मम्मी है, लगावत बाटे हल्दी भैया के। और जीजा सेल्फी लेत बाटे, फोटो स्टेटस लगावे बिना के स्टोरी लगावे बिना, ऐसन कुछ भी बाटे। फोटो भैया बड़ी मम्मी, मतलब यही हमरे जीजा के बड़ी मम्मी लगाए के गइन। अब दीदी, सबसे बड़ी वाली दीदी हल्दी लगावत बाटी रमेश भैया के। घर भर में सबसे बड़ी बाटी दीदी। और भैया जौन ब्लू कलर के पहन के खड़ा बाटेन, ओ जीजा जी हन। हल्दी दीदी बकायदे हल्दी लगावत बाटे। हमार लगावत बाटी, दीदी कुछ बोल रहत बाटी पर का। भैया लगा दे हल्दी दीदी के। और भैया जो ब्लू वाला पहने बाटे, आग जला। और सबका अब एक आगे रखा। बस, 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 वंदना दीदी कहाँ गई? बंद कराओ, बंद कराओ। अब एक काटा, कैंची कहाँ बा? कैंची दे। दू जने काट। दू जने। अरे, बिना पैसे का द्वार से कर सकते हैं, भाभी। बस। अब अगर अब लेक होए तो अंदर नहीं ले तू ना, फिर कोनो बात है ना। खुल जाए। अरे, पहले उसको उठा लीजिए ना। अब दोनों पैर इसमें डालिए। हाँ, वैसे खड़े रहना। रुको। ए लक्ष्मी, एकदम ऐसे रखवा दे, पतरी में रखवा दे। चलिए, बाहर निकालिए पैर। हाँ, वो भी निकालिए, बराबर रखो। हाँ। जल्दी जल्दी में हाथ पिराला। रख दे। ये भाभी पतरी का रहता है, कपड़ा रहता है। पता नहीं, हमारे कपड़ा रहता है, उसको मोड़ते हैं, फिर लेते हैं, फिर कपड़ा। अरे जाए दे, थोड़ा मार के धो देंगे। ए, अब रहा दे, रहा दे, अब छूट गयो तोरा। रहा दे, धो लूँ, धो लूँ। अरे वो बड़े तक का पहुँचावा। दीदी, अब दीदी साइड हो। हमार खटिया कहीं जति बा, खटिया यहीं रहे। अरे वहाँ पे जावे छोड़ के। हम ही लेटे था। अरे लेट गया, बाद ही में लेट गया। ये 4 बजे लगाओ नहीं का? सत्यम, ए सत्यम, ए सत्यम, साथ ही एक ही वीडियो ना, इतने मोबाइल बना दो, वो तो एक ही वीडियो। पहले हम डाल दे, पहले डाल दे, खड़ाई मार दे जरा, क्या? ये दुल्हन रसिया और गुड़ खाई जात बा। ओमे वो दूध डाले, ये दूध के बस ना। हाँ, दूध, तनिक पानी डाल लो, दूध, पानी, दूध और फूल तनिक के। और एक ठे चांदी सामान ले आओ, चाहे जोन, जो ना खिलाओ बिना। ए माँ, पल्लू ओढ़ा दे तो। ए, ए भैया। ए, रागी ऐसे ले रहा, भाई, मौसी उड़ाइए ना। जो जुआ खेला वाला है, कहूँ। ए, हाँ, खाओ, ए अम्मी, ए अम्मी, ए अम्मा, लल्लू भैया के दा आगे आई जा। भाभी। हाँ। सिद्धि रोवत या, उ ध्यान दैला तनी के। रुक जा, जाते हैं। ए भैया, कह दा, कह दा प्रेमो के दाम वाला बाटे। ये साल भर में फंसाओ लोग। ए भैया, हुआँ हमका मिले तनिक तगड़ा। ये याद रखे रहो, कैसे कैसे फंसाओ। हाँ। एक मिनट, कोई राहु कर ले। अरे, नहीं, नहीं। इनका नहीं आता ना दे, कैसे है? बिना हमरे, वो सब दिन ताक घर रहे, मगर वो दिन बिना हमरे इजाजत के हिल ना सकते, यो जान ला। जबरदस्ती पहुंचाए हो ना? एक ना जानतन बिना हमरे गए इनके बियाह ना होए। हम 51 51 ना बता था, 21,000 बता रहा है, 11,000 दे दिया। अरे चला घरे में दे दे, हाँ, कौन बाहर ना आएगा? जा, जा, ज्यादा होए, तू घर बदलू आएगा। ये तो इतने में छोड़ देना, हम तो इतना जोर पहने बाटे, वो उतरवा ली। 50,000 सीधा। आवा चलना नहीं, नहीं, बिकवा देंगे। मेरा भी तेरे साइकिल बाहर, मेरे बाहर रहो। 50,000 सीधा बता दे, हाँ।